का रे, बैठा रहबे, गोरुओ कुछ कोयर पानी होए, उन्हन खाए बिदे मरत हैं, बान्हा हैं, उन्हन कुछ कोयर पानी होए, कैसे लगही सझवा के? पहले हमार मेहरारू लियाइ दे, तब काम धाम करब, ना कुछ न करबे। अरे मेहरारू तो अउबे करे बेवकूफ, जब बियाह भवे तो मेहरारू न आए? पहले आज जा लियाइ के आवा हमार मेहरारू। अच्छा ठीक, चल कोयर पानी कर, हम जात ही लियाइ के आई। बुढ़ऊ। हाँ बचुआ। केथस चल जाए? अरे घोड़िया से चल जाए, और कैसे चल जाए? ए बुढ़ऊ। हाँ। हमार माई कह रहे, एक ठे अपने बुढ़ऊ से सवाल पूछ लिहो। सवाल? हाँ, अगर उत्तर दे दे तब बिटिये जाओ ससुरे, नाहीं त लौट आओ फिर नैहरे। तोहार माई कह रही? हाँ। ए, तो हमसे बुढ़ाई जाए बचवा, कौन सवाल पूछबे? हम तो पढ़े लिखे ना अही। अगर हमार सवाल जो उत्तर दे देबा, तबे हम चलब तोरे साथे, नाहीं त हम ना चलब। ना चलबे ना? अच्छा बताओ बचवा, कोशिश करब ना हम कइ पाउब त बेटउआ से पूछब। सुना बुढ़ऊ। हाँ। चार चलनते। सुनता है ना? हाँ, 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 हाँ। चार चलनते 14 गोड़। चार चलनते 14 गोड़, ई कहनिया बुझा बुढ़ऊ, तब चलब ससुरे कई ओर, नाहीं त लौट जाब नैहरे कई ओर। अरे बपाई रे, अरे बपाई रे, ये तो हमरे समझ में ना आवत बचवा, रह जे, हम बचवा से पूछ के बतावत ही। ए ससुर की नाती, कहाँ बाटा? हम कब से परेशान है, हम तो बड़े झंझट पड़ गए है। हाँ, अरे झंझट यही बा, पतोहिया कहत बा, सवाल पूछत हमसे, हम तो पढ़े लिखे बाटी नाहीं। पतोहिया सवाल पूछत, चार चलनते 14 गोड़, और ई कहानिया बूझा मोर, तबई चलब ससुरे कई ओर, नाहीं लौट जाब नैहर कई ओर। यही कहत बा। हाँ, एकर उत्तर का हुआ है? हाँ? हाँ? सही में? ओहो, ओहो, घोड़िया गाभिन गए। अच्छा, तो मतलब चार चार आठ गोड़ होइ गए। और अच्छा, दुइ गोड़ हमार, आठ दुइ 10 गोड़ होइ गए। हाँ, हाँ, दुइ ठो ओकर 14, 12 ठो होइ गए। अच्छा, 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 अच्छा। तबै ती हमका बझाएन बे। ए बचुआ, अरे हमार ननका बताएस, हमार ननका बताएस, देख बचुआ, घोड़िया गाभिन बे हमार। चार गोड़ ओकर, चार गोड़ ओकरे बचुआ के। आठ। आठ गोड़ होइ गए। हाँ। और दुई गोड़ हमार, 10 गोड़ होइ गए। 10 होइ गए। और दुई गोड़ तोर, 12 होइ गए। हाँ। और तोरे पेटवा में शायद गदेला, बचुआ बतावत है। 12। दुई गोड़ ओकर, हाँ, 14 गोड़ होइ गए। 14 होइ गए। अब चला बुढ़ऊ। हाँ, चल बचुआ फिर। चला यार।